नो! सार, तू दिन भर यह माटी कूटी सार खेलत हो, हमार जीव तंग किहा हो। हम घर बनाइत है। अरे, ई कौन घर हुए सारे, माटी के घर हुए कौन? तो हम तो देखे ना, रामू काका के तो मटिया के बना बाटे। अरे, तो उनके माटी के वो छुअप के बनवाए है सारे, का नाई खेला जात है, पढ़ो लिखो, चलो बैठ के। नहीं, नहीं, हम घर बनेबे पहले, फिर ही कुआं बनेबे, ऐसे नल लगेबे और ही खेत बनाए के हम जोतब। एकरे सारे के ही लड़कपन से तो हम परेशान हुई गए। हे भैया, हे, कल है ना, हम गए ना बाजारी में है ना, तो हम गदहा ठू देखे ना, वाला खरीद दियो। सार नहीं का, ओका कुल छोड़ो, आओ चली तुम्हें हम पढ़ाई दी। ना, हम ना पढ़ब, जाओ, हमरे कुछो ना याद होत है, जाओ। अरे जब पढ़बे सारे तब्बे तो याद होई रे। ना तो हम ना पढ़ब, स्कूल में जाइते तो गुरुजी कहते तू बद हरामी हो, मतलब बहल्ला हो, नकद्दर हो, तू पढ़े लिखे ना तो स्कूल में जाए के है दतिया करत हो, तब कहीं है ना। हाँ, तो जब लंच होइ गया रहा तो हम गए ना वो कबड्डी खेले तो एक जने हमार पैंट फाड़ दी तो हम बहन मातारी गरिया दिन तो हम मारी ना। बाप रे दादा, हमें बेइज्जत कराई दी। ये का कुल छोड़ सारे, देखो सार धुरिया में है एकदम। हम नाई पढ़ब कि तो हम पढ़बै एक शर्त पा। काव? हमें हाथी खरीद के देबो तब। अबहीं सार परसों मेलवा में हाथी खरीद के दिहन। वो वाला हाथी ना। तब कौन? हमें जिंदा हाथी चाहिए। सार जिंदा हाथी कैसे ले आई रे? ना तो लेके अइबो तो ओका हम नहवइबे, रोज सुबेरे ओकरे तेल लगाई, फिर ऊपर बैठ के घूम। आपन पहले हालत देखो सार, हाथी पली है सारे, नहीं देखो। नहीं, नहीं, हम चल सारे पढ़ता बताई, चल। हमें पहले हाथी खरीद के सार, तब जाब। चल सारे। नहीं, हम हाथी बैठ के पढ़े जाब कही थे। हाथे बैठ के सार जइहे पढ़े, तुम्हें सार साइकिल लाई देब, चलो पढ़ाओ। ना तो हमें लेके देबो तब जाब। चलो बैठ के पढ़ाओ। हम यह नाई पढ़बे है, घाम लागत है, हाँ। तब चलो सार वैसे छावा पढ़वाओ, बिना पढ़े छुट्टी है। जब वो तो बैठो। जब हरदम हमें कहते कि चलो पढ़ो, चलो पढ़ो, अपना काहे नहीं पढ़त हो? तब बैठ सारे पढ़। हाँ। अपना नहीं पढ़िए, हमें हरदम का पढ़ो, पढ़ो। अब सार तमचिया के धई दिया, सारी पचवा किताब हुए, फाड़ दिया था दुइया दिन में। तो फाड़ दिया था तो हम का करिए, का जान? पढ़ सारे नहीं कर, हरामी, पढ़ सारे तब बताई। अब हम नहीं पढ़ब, जाओ हम जाए। पढ़ो, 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 नहीं, कहते नहीं पढ़बे रे। मारी डारब सार नहीं पढ़ाओ। हाँ। पढ़, बैठ, बैठ सारे, बैठ। हाँ। एप्पल माने। हाँ। ये तो आम गति लागत है लाल लाल। आम हुए, सियब हुए, सियब। अच्छा, सियब हुए। हाँ। बॉय माने। ए भैया, ए, ये तो मामा लड़का गति लागत बाटे। मामा लड़का हुए सार, मामा लड़का हुए कि अब बॉय हम माने? मरबो तो कैसे हम नहीं पढ़बे रे? पढ़ सारे लइका। बॉय माने लड़का। तो केकर लड़का हुए? केहू लड़का ना है, सिर्फ छपा है सार। बॉय माने लड़का? हाँ। और CAR, car माने? जीप। जीप ना है, कार माने कार होत है। सही कार माने पढ़ाओ। कार होत है तो का मतलब का है बतावे के हमें? परपंच नगर सहित परब शिकायत ना आवे के चाही स्कूले से, ना तुहे तो मार के हम गर्दा कइ दियब सार। डॉग माने? कुकुर। कुकुर ना, कुत्ता होत है सार, डॉग माने कुत्ता। ये कुत्ता हुआ है? हाँ, तो बाघ घती लागत बाटे। बाघ घत नाई, वैसे छपा है कि नीक लागे, कुत्ता हुए वो। अच्छा, कुत्ता। हाँ, और हेन माने? मुर्गा। मुर्गा नाई, मुर्गी हुआ है। यही मेरे को ऐसे चक्कर का अगर हमको सवा खरीदे तो मुर्गा वहीं चुनत रहा, हम देखे ना लाल लाल चोटिया रहा ओकर। अरे बॉयलर मुर्गा रहा सार, उ दूसर रहा थे, ई मुर्गा हुए, मुर्गी। जग माने? बधनी। हाय रे, बधनी हुआ था सार। तब का होता है मेरे का पर हम देखे ना मुल्ला चच्चा बधनिया लेकर संडास करे जाते हैं रोज। अरे जग माने जग हुआ था रे, जौन पिया जात है। ये कौन मेरे का जग बाटे? ये ऐसे रहत है। जग। लायन माने? कुकुर। कुकुर नाई, बाघ हुए दादा। ते कुकुरक बाघ कहा थी, ओका कुकुर कहा थी? यह तो देखो, यही मेरे को ओहू के तो दरिया जाम है। अरे, ई भाई दूसर, वो दूसर हुआ है। अच्छा, ओका हटाओ सार। पढ़ लिया ना? ये अम्मा मई की पूछो, ये अम्मा मई की। हाँ, वो अम्मा मई की पूछ, बताओ सार। हाँ। क्वीन माने? क्वीन माने बिटिया। बिटिया हुए सार, बिटिया हुए कि रानी? ये रानी हुए? तब? तो बिटिया का दिखाई पड़त थी। हाय रे दादा, तो बिटिया तो रानी बनत थी सार। अच्छा, तब वो तो काकी कहते अपने बिटिया के रानी। ओका कुल छोड़ो सार, तू नहके नहीं गढ़ा जात हो, रोज शिकायत सारे का पूछो, ये का? नेक्स्ट माने? चिरई झुआझ। चिरई झुआझ नाई हुए सार, घोंसला हुआ है। ये तो चिरई झुआझ के दिखात है, अपने बसवा में ही मेरे के लगाई चिरैया। अरे दादा, वो घोंसला कहा जात है सार, झुआझ ना कहाओ, नहीं रह जाबो गंवार के गंवार है। हमें का पूछो, ये का? आउल माने? कचकुचवा। कचकुचवा, कचकुचवा, आउल माने कचकुचवा हुआ था सार कि उल्लू हुआ? उल्लू हुआ? तब? ये का हुआ? ये का पूछो? रैबिट माने? लम्हा। लम्हा सार, लम्हा ही बहुत हद कह दी सार, लम्हा ना हुए रे। ए भैया है, वो जो का कुल छोड़ो। ई बताओ, यह सड़वा के रे बड़ा बड़ा बार है। हाँ। और यह सड़वा के बड़ा बड़ा बार काहे ना है? एकर मतलब साँड़ नाई हुए सार, ई गाय हुए, सुरा गाय कहा जात है वका। तो ई बताओ, एकर बप्पा एकर बरवा कटाए हैं, तो एकर बप्पा काहे ना एकर बरवा कटोरे बड़ा बड़ा रखाए है ई? का सारे के हमें लागत है ना पढ़ाई पे। सारू जे बड़ा हुए सार तो का तो बार कटाए है। तो ई जे बड़ा हुए, ई वाला, हाँ। ई फिर का हुए जौन हिमेर के चिन्हवा पा रहा है? उ टाइगर हुए, चीता कहा जात है सार। तो दोनों के एक्कै मेर का करिया करिया चिन्हा पा रहा है। यका सारे, यका सारे हम ना पढ़ाई पाइब, ना सुधार पाइब, मारो सार। तोहरे हम मुँह मा मूत मारब सार। और कम्पट भाई, का हाल है? बढ़िया भैया, का हाल है अपन बताओ? बढ़िया है यार, हमार का बढ़िया। एक ठो हमरे भाई है छोट। हाँ, हाँ। बहुत तंग करत है सार। का भवा? ना तो सही से पढ़े लिखे, ना कुछ करे, दिन भर सार उहे माटी कूटी। अब भाई कल यहाँ सार कहता हमें हाथी खरीद दियो। लड़कई बुद्धि है वो के ना, नाई समझ पावत, बड़ा हुआ था लेकिन जान नाई पावत ओका करे का है बड़ा होई के। वही चीज है ना। समझ नाई पावत बात का। तो ये का कर रहे हो? ऐसे बैठा रहन, का करे, कुरिया उरिया धरे हन। तो मतलब बिकात उकात है, दरुइया बिकात है कि ना? ऐसी नहीं। ऐसे धरे हन आराम करे के लिए, कोई हित बंद आए तो। अच्छा, अच्छा। अच्छा कहे तो अपन जौन कह लो भैया। हम ही आए रहे ना। हाँ। यार, हमें जाए रहा ससुरारी। हाँ। तो यार, अकेल पर जात रहन, सथवा चला चलते तो ठीक रहा यार। हमें टाइम ना है भैया। अरे, कौनो में टाइम निकाल लेतो यार, तो ठीक रहा। अब टाइमिया ना है, हमरो घरे काम है, जनते हो, खेती वेती में बाझा रही थे यार, वार कुल कामे रहा थे, पता है तुम्हें। टाइम है ना। अरे, बुलेट से जा बाबू। बतिया सही है आपके। बुलेट से जावा जाई, लेकिन जब टाइमिया ना है तो करी का? खर्चा बर्चा हम दिया, पियाई हम, बकरा बनी। नाही, नाही, ऐसा कोनो बना, तोहरे मन आई कमी है, लेकिन अब घरों के कमवा देखब हमें जरूरी रहत है। अच्छा, चलो ठीक है, ना जाओ। लेकिन एक चीज है, हमरे भैया से ना बताओ, बताओ उसे कि ससुरारी जात है ना, ओकरे कहूँ सिनाकत लाग गए ना, हाँ। तो सार कचाहिन कह दे, बहुत हरामी है सार। इतना वो मन बढ़ा है हो? अरे नाई मानी भाई, जो कच्चा कई डारी हमार। हाँ। हाँ, कहूँ बतायो ना भाई, हाँ? ठीक है भैया, ठीक है ना, कहा चलो, हाँ? चलो ठीक है, तो हम निकल जाब अकेले। हाँ, जाओ, अपन आराम से जाओ। देखी भैया के पैंट में पैसा वैसा हो तो निकाल ली। ये का करत हो? कुछो ना है, बस ऐसा बैठा रहने हम भैया का पैंट। तो भैया के पैंट तो काहे लाए हो? पैसा हेरे करती लेके आए ना। अरे तो भैया से मांगते तो ना देते। ना, वो पैसा ही ना दिए थे, जब मांगे थे, जब 2 रुपया के दे देते, कहते जाओ टॉफी खाई लो। अरे तो तहार लड़के बुद्धि तो करे का हुआ, उन्हों तो परेशान है। हम लड़का हन कि हम जवान हो गए हैं एकदम। लड़के की बुद्धि चलत है, भले जवान होई गए। अरे चलो, तू लड़का हो कि हम लड़का हन? बड़े हम नेता बनत बाटे हमरे घरे। अच्छा ये बताओ, भैया तोरे कहाँ है? हम का जानी भैया हमार कहाँ है? जाए वाला है ससुरारी में। कहाँ जाए वाला है? ससुरारी। ससुरारी? हाँ। तोहरे? हमरे का करे जाई, हम अपने जाई, हमरे जाई। अच्छा, हमरे भाइयों के ससुरार है वो? हाँ, हाँ, है, है। कब करी बियाह? कहे तो तहार लड़के की बुद्धि तू जान नहीं पावत। अच्छा, तो मतलब ससुरारी जाई है? हाँ, हमसे आए रहा, कल यहाँ मिले रहा। अच्छा। अरे सतवा चला चलो। हाँ, हाँ। तो हम कहन भैया हमें टाइम ना आए है, घर का काम है, जाए ना पाई। अच्छा। का रे बुलेट से जाब, ऐसा वैसा बहुत कुछ बताव रहे। मतलब ससुरारी जाई हैं? हाँ। तो हमरे भैया के ससुरारी जाई हैं? हाँ, हाँ, तार भैया वो खुद के ससुरारी जाई हैं, दूसरे के ना है। अच्छा, तो मतलब हमरे भैया के बियाह होई गवा है? होई गवा, होई गवा। तो वो अपने ससुरारी जाई हैं? जाई हैं। का करे? अब हमें का पता, उनके ससुराल वही जाने का करे जाबे। वो बतिया ना है। हाँ। जैसे उनके बियाह कब भवा? तब यार, अब तोहरे घर तहार बड़ा भाई हुए, तू ना जनबो तो हम जानब कब भवा? तो तू कैसे जान पाओ कि हमारे भैया ससुराल जात है? हमें बताई ना कि साथे चले के, तो हम जान पाएन, तो हम कहें तुहे बताई दी। अच्छा, तो तू का कहाँ बताई ना? अरे भाई, हमरे घरे मिले रहा, जौन कुरियवा धरे न ठो। अच्छा, तो एकरे मतलब आज हमें पता चला कि हमरे भैया के ससुरार है। हाँ, हाँ, हाँ। तो वह का करे जइहैं? अब फिर वही बात, हमें का पता वह का करे जइहैं यार। तो तू ही तो कहा तो ससुरार जइहैं। अरे तो वह इतना कहने सथवा चले के है, ससुरारी जाइत है। अच्छा। हाँ। तो एकरे मतलब हमरे भैया के बियाह होई गवा है। होई गवा। तो वह का करे जइहैं ससुरार? फिर वही बात तो यार, बार बार वही बोल, यही तो है कहते तो लड़के की बुद्धि है। क्या कर? तोहरे। तो हमरे ही नहीं समझ में आती कि भैया हमार ससुरार क्या करे जइहैं? अपने जइहैं, अपने, उनके ससुरार है, उनके लड़के मेहरारू सब है, तो वे जइहैं ना, इहाँ जइहैं ना। अच्छा, तो देखी तो कैसे जइहैं, अब तो हमहू जाबे। अब हम पहला चक्कर अपने भैया के ससुरार जाबे। हाँ, तब वह हम कहन तुम्हें बताई दी, तू जान नहीं पावत हो, ऐसो ना। ए, चलो, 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 धूर धूर खेल लीन जाए, ना, हम धूर ना खेलो। खेल ले यार। ए भाई, खेल ले। हम ना खेलो। एक चक्कर यार। ए भैया, खेल ले। हम ना खेलो। खेल ले यार। हम ना खेलब कहते, हम ही नहीं, ये कहते कुल लड़के। ना, हम घर बनाई थे ना, और तू बाल्टी में पानी लेके आओ तो कल लीपा जाए। बस बौरा। खेल ले यार। ना। खेल ले यार भैया यार। नाही, तू खेलो, हम ना खेल पाइबे। खेल ले। हम जाइत है, तुम्हें बता रहे, बताइ देन, हम जाइत है अपने घरे। हाँ। तू जाने हो, हमें ना कहे बात ना। तोहरे घर है? अपने भैया ना बताओ कि हम तुम्हें बताए ना। अच्छा, ना तो अपने भैया से हम का करे जाब बताओ कि तू बताओ, हम तो ई बताओ जाब कि रमेश बताओ रहे कि वो जाते हैं अपने ससुराल। बाबा, उड़ा तो हमरे ना मोह आई। अच्छा। अरे रमेश हम ही तो होई। अच्छा, तोहरे नाम रमेश है? हाँ। तू कहाँ रहत हो? हम कहाँ रही थे? हाँ। तो हमें नहीं जानते हो? हे भाई, खेल लो तो धोर यार। हम ना खेलब, हमें घरे जाए तो हमें बहुत काम है। खेल ले यार। कहते खेल ले यार, कहते। तू अपन काम देखो, तू अपन काम करो, अगले ले जाओ भैया पैंट हो जौन घर में धयाओ। ना, हाँ, आइके तो यार। बहुत मारी जाने रहो, हम जाए तो घरे। ठीक है, ठीक। ये का करत ही रे? हे भैया, ई का हुए कागज में पुड़िया करिया करिया? अरे सारी मूस के मारे के दवाई हुए सार, ओका तू का कर जहर लिया हथ हम सार? धै आओ सारे। ई जा। मूस मारे वाला दवाई हुए? हाँ, ओका जा धै के आओ। तो मुसवा कहने खाइन? अरे तब पुड़िया धरा काम लागी तब ओका रखब ना। हाँ तो हमें कैसे पता ई मूस मारे वाला दवाई, तू खाए के दिखाओ हमें। सार मने हम खाले मर जा सार की रहब सार। ना तो खाए के चेक करो ना कि सही दवाइया सही है कि नीक है। इतना बड़ा हरामी है सार, मने हम जहर खाए ली सार। ना, अब चक्कर खाओ। पढ़ाई ना लिखाई के सार, दिन भर तान भन्नी घर में लगाए रही सारी। कह तक चक्कर खाओ। हम ना खाब सार। हाँ, तब तो हम खाए चक्कर पे, देखी कौन में अरे मर जाबो ना सार। तो तू खाओ तनिक भर। हाँ, ये लाओ खाई। हाँ, लियो तनिक भर खाओ। ये लाओ। हम अपने हाथ से खवाई। ना तो हमें दे, हम खाई तो ना, सारी। ना, हम देबे, हम खाओ तू। सार, जहर खवैबो, जहर खवैबो सार। जा सारे बैठ के पढ़, पढ़ हरामी सारे, सारे तंग होई गए सारे। हरामी। तै सारे काहे बैठा थी? तै काहे बैठा थी सारे? तो काहे ना बैठी हम? अरे सार, हम अलगे जाई थे काम से। हाँ, तो हम अलगे जाई थे काम से। अब सार तंग न करो, झपड़िया के बहाई दिया सार। तो का हम तंग करी थे ना? तो तै सारे का तब से देखी थे पीछा पीछा लाग हो सार। तो तू जहाँ जाबो, जहाँ आज हम जाब। नाही, तोहे नाही जाए, हम काम से जाए थे, बस 2 घंटा में लौट के आई। ना, हम तो जाब। अब सार, अब गड़ बहाई दिया तोहे सार। का गड़ बहाई दिया? हम ना जाई कहूँ। हाँ, तो जाओ, तू पढ़ो लिखो, हम आई थे। ना, तो तू जाओ पढ़ो लिखो, हम जाई थे, अब आई थे। अब काड़ बहाई दिया, भाग सारे नहीं के, जा। हम जाबे, हम जाई थे, तू कहाँ जात बाटे? कहाँ जाई थे सार? जात अपने ससुरारी। सारे निका ससुरारी कहाँ जाई थे रे? ना, हमें पता आज होली बाटे, तू जात ससुरार। का सारे कैसे पता? क्या बतावा सार तोहे कि हम ससुरारी जाई थे? हमें क्यों नहीं बताओ, हम ऐसे अपने जान गए हैं। सार तब जान गए तो जाओ, तोहे हम लेके जाओ नहीं, सार। नहीं, हम जाब, जाओ। अपन हलतिया देखो सार पहले तू। ना तो हम ऐसे जाबे ना। हम तोहे सार लेना जाब, अपने काट बहाई दे, नहीं तो सार चला जाओ, तू जा, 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 भाग, भाग, हम कहीं तो जाबे तो जाबे। भाग सारे, भाग। हम कहीं तो जाब, जाओ, हम लेके जा जाबे तो मोहल्ला में पे जाम, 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 हम जाबे तो कच्चा कह के सब जाना रहनी। तो जान के कमर बताई सारे से हम ना हम जाब। जाब, जाओ, तोरे ससुराल हम जाते, तोरे उनके भौजी के बहन का बतुआए। तो सार नंबर लेबे बतुआई। ना, हमरे मोबाइल ना, हम तो जाबे जाओ। अरे मान जा सारे, बलाइन नहीं, हम अकेले चला जाए दे। नाही, हमहू कहीं नहीं कि वहू लिहा आयो। तू रुको, हम बताई थे तुम्हें, जैसे ना जाओ। हाँ। तो तुम्हें कहती हम गुजगुला ले आई भाई। नहीं, नहीं, हम हाथी के तो जिंदा खरीद के लाओ, तब हम नहीं जाबे। जिंदा हाथी, जिंदा हाथी कहाँ लाई पे बताई? नहीं मिलत है, हम चलो तो बताई कहाँ मिलत है जिंदा हाथी। हम लाई नहीं जाब तुम्हें, चाहे जौन तू कही डारो, न तोहरे वाला मुँह मुँह मार भाग से, प, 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 प। हम जाब, जाओ। अरे ना जा सारे। हम जाब, जाओ। अब्बे सार तुम्हें तमचिया के धई दिया भाई। ना, हम तो जाबे, हमें बलाए नहीं, हम तो जाब। हाँ, एकदम। और चलो, ऐसे कहो, हमार चप्पल जरवा दियो, हम यहीं पहिर के जाबे। तू सार कचाही कर, चाहे रही, चाहे कारी, चाहे कचाही कह दी हरामी सार। चलो, हम ना जाब सार, चलो। नहीं, नहीं, तो चलो, हमहू चली, तो दोनों जने मिलकर चला जाई। जा, मरो, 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 सार, मर, मर सारे ने का हरामी। करकट का जैसा सार जैसे कहूँ जाए लागो। जब होते, जब हम ना लेके जाते, अपने कहूँ जाए के तो क्रेज बनाए चल दे। हम ही खड़ा रह देखे थे, कैसे आज जाते ससुरा, हम जाई थे, पर चुप्पे से नहीं है। देखिए, घर में तो नहीं कुछ करत है। ये का करत हो? बैठा रहन भैया, ये खेत बारी देखे आ रहन, मशीन उशीन लगवाए रहन ना। अच्छा, अच्छा। हाँ, कहन ते देखे, बहुत दिन होई गए, आए ना रहन इसी। और ठीक है? नहीं, नहीं, और सब तो ठीक ना है बाबू, तोरे सबके कृपा से ना है, ठीक है। अच्छा, तू दोगला हो ना? नहीं भैया यार, ये मेरे का तो बाबू। नहीं, ऐसे कही थे ना, असल में यार दोगला आदमी जो होते बहुत हरामी होते सारे, इनका कौनो बात ना बतावे लायक रहते भाई। अगर बताए दियो ना, हाँ। तो यार बताओ, बाहर जाके सारे पाद दिए थे। नहीं भाई, ऐसा कौनो बात ना यार, काहे का कहा तो बताओ, हम समझ नहीं पाए। नहीं, कहा यह चाहिए था बाबू ना कि जैसे आपस में कितनो व्यवहारी रहे, दोस्ती रहे, हाँ। लेकिन मौका परे पहिया सारे जुरते गांड मार लेते, यहर के बात वहर लगाए, वहर के बात, केहू के बना नाई देखा चाहते सारे आपस के आदमी। भैया, हम कब्बो ना सोचे थे कि केहू के बिगड़े, हम तो चाहिए थे भैया भगवान भला करे, सबके सबे खुशी रहो। वो तो बात सही है ना। हाँ। लेकिन हमार मना ई कहा थे, ये मेर जकर था कि वलार के मुंह मूत मारी सारिन के, कसम से बताई थे बाबू। ये मेर काहे कहा तो भैया यार? ऐसे कही थे ना भैया, हाँ। हमें जो ससुररिया जाए रहा, वही ना मिला ना कुरियो, हाँ, तो उसे काव कहे ना। का कह रहा, कह रहा ससुरारी जाइत है, हमरे भैया से ना बतायो। तो के बताई दी हमरे भैया से? अब हमें का पता, हमको थोड़े तो वैसे कहने बताओ यार भैया। अरे भाई, हम जा ही नहीं पाएन, करकच के लोटे लाग सार, इतना हरामी है, जनते हो। अरे, इतना भाई लड़के बुद्धि हो के? उ तो लड़का ही बुद्धि है, लेकिन तू चतबैधा हो सार, तू का कर गयो बताई दियो। अरे भैया, हम नाहीं कहने बाबू, सही बताई तो। अरे यार, ये कौन बात करत हो यार, तू ही बतायो, तू ही से हम सिर्फ बताए रहन, कहूँ काने भनक नाहीं के ऊपर आए बाबू। हम नाहीं कहने भैया, बात मानो, हम नाहीं कहने बाबू, मने हम आपसदारी में यही मेर करा, पहले बताओ, अपने ही सोचो। तू बहुत बड़ा नकद्दर निकरे हो, अब आज से हमार तहार रिश्ता खत्म, और जो कहूँ यही मेर काहे का तो भैया, कही तो हम नाहीं बताने बाबू, हमरो अरे हमरे जेरा पूछा यार, हम ससुरारी ना जाए पाए यार, गए हुआ चुंगली दाग दियो। फिर यार, जब कही तो भैया नाहीं बताने, मनते ना हमार बतिये तू। तू कहाओ चाहे ना कहाओ, बतायो तू ही है। और अगर दोबारा हमसे मिले और कहूँ कौनो काम लाग और कहो तो मुँह मलार तोहरे मुँह तो मारब, एका ध्यान राखे रहो। नहीं यार भैया, ये हमें ना करो भाग यार। सारे नहीं का हरामी सारे, आपस के आदमी सारे बहुत हरामी हुए थे। बैठो। तुम्हें कहती नवा किताब लेके आए हैं, देखो, ऑल इन वन। ई ना, हमार वाला जब कितबिया लात था, तो इतना छोट के काहे लात था, इतना बड़ा लेके आओ ना। तब सार तू बड़ा हो जाबो, तब बड़क के किताब लाइबे। भाई, तू इहे नाहीं पढ़ पावत हो, दीदी दादा नाहीं आवत तोहरे। ना, हमरे स्कूलों में हम देखे ना, कुल लड़को बड़ा बड़ा ढेर कुल किताब लेके आवत है। कहाँ से शुरू करी, बताओ, कौन पढ़बो, कौन नीक लागत है? हमें? हाँ। हमें कौनो पूछो चाहे जवन। एप्पल माने? एप्पल माने सेब। वाह भाई वाह। बॉय माने? ई तो मामा के लड़कवा कथी लागत है ना भैया? मामा के लड़कवा नाहीं हुआ है, बॉय माने लड़का सिर्फ छपा है रे। नहीं, मामा के लड़कवा हुआ, हम ला तो फोटो खिंचवा के कितबिया में लगवा दी, देखो, इमे टी-शर्टवा पहिरे चैन वाला। अरे वो लड़का हूँ ना, अच्छा, हटाओ सार। तब कौन? ध्यान से पढ़ो, बॉय माने सिर्फ लड़का हुआ था। अच्छा, अच्छा। हाँ, और कार माने? कार माने? हाँ। कार माने जीप। कार माने कार हुआ था, कार नाई छपा है, जीप नाई हुआ था भैया, कार माने कार हुआ था। अच्छा, अच्छा। हाँ। कार माने कार। हाँ। डॉग माने? डॉग माने कुकुर। कुकुर ना है, कुत्ता। अरे अपने घर जब आ रहा तो कुकरा का हम रोटी दिहन ना, बेचारा खाए लीस ना, फिर भाग गवा। तब परपंच काहे बतवाते दूसर बात भाई? डॉग माने कुत्ता। हाँ, अच्छा, हाँ, कुत्ता। हाँ। ELEPHANT, elephant. यह वाला हम हथिया कहित बाटे खरीदे के यहाँ। ऐसे हम गए ना, वो चक्कर अयोध्या जी ना, तो हाँ। मिला वही बैठा जात रहा, यही मेरे का हथिया रहा। तो वो बड़ी हाथी सिर्फ पढ़े के लिए छपा है भैया, वो तोहरे काम लायक ना आई है, वो बहुत खात थी। रुक जाओ, गड़बड़ात है। कि रोए रोए कहबो? हाँ, रोए रोए। अरे सार, यहाँ का करत हो? माटी बटोरत है, चल सर पढ़। रुक जा, फिर से कहो। बैठ के, बैठ के। यह का करत हो? बैठा रहन भैया, ये खेत बारी देखे आ रहन, मशीन उशीन लगवाए रहन ना। अच्छा, अच्छा। हाँ, कहन ते देखे, बहुत दिन होइ गए, आए ना रहन इसी। और ठीक है? नहीं, नहीं, और सब तो ठीक ना है बाबू, तोरे सबके कृपा से ना ठीक है। ठीक है भैया। अच्छा, तू दोगला हो ना? नहीं, नहीं। रजुआ यार, का हुआ तेरे? अच्छा, ठीक है, ठीक है। चलो, चलो। चलो, बैठा रहो कहीं। अच्छा, तू दोगला हो ना?